बताओ, भूखन प्यासन मरो, न खाए के मिले, न पानी मिले। अति इति जौन होइगा, कुल घर में के आने का कचर कचर लगाए रहत हैं। ये दुनो परानी के समझ नाई मिलत है। अतरा जून होइगा, अभी खाना नाई मिला है। का करी भैया? कुल के आने का कचर कचर करत हैं। का करी भैया? तमखुइये खाई, ऐसे का करी? का रे, तै कुल मिला कुचुर कुचुर दिन भर लगा रहते गोलिया? हाय, समझ नाय आवत है। अतनी जून तो होइगा, खाए के नाय मिला है। और वही में दुनो परनिया कुचुर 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 लगाए रहत दत कुच्चन। ई नीक होत है? ई बताओ। हम कहन ना हमार बियाह कराई दियो। तो बियाह ना कराई दे तो कुंवारे मरो, हियाँ बनाई खाई। तो हमको ना कहन ना हमार बियाह कराओ, बियाह कराओ तब जाओ। गँवा वाले कहे मैं बियाह कराओ तो गँवा वाले रखिहैं? हाँ। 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 गँवा वाले न रखिहैं तो तू न राखो? हम न राखब, अब ले जाओ तो। अरे खाए को मिली है तनी जूरे की, ये दुतकुच्चन खाली उठाए रहे, कुचुर, कुचुर, कुचुर उठाए रहा तो घरा में यहाँ। वो कहते जाओ, ये कराई लाओ। का कराई लाओ? मेला देखाई लाओ। हाँ। हाँ। मेला वाला। मुहर्रम मेला कहते देखाई लाओ। हमरे खिया मेहरारून के रिवाज ना है भैया। हाँ। कि जाए मेला जो तू मूड़प चढ़ावो, मूड़प हमें नाहीं चढ़ावे के है। हाँ। और कोई तो घर में रहा है ठीक से नहीं, लाठी मारब गोड़ टूट जाई। तू कहते खनवा बनाए ना देवे, मुहर्रम मेला देखावे ना ले जाबो तो। तो कवन में तुम मूड़प चढ़ाया हो, तब काहे ना का करे? कुचुर कुचुर लगाए रहा तो खाली यही काम है। तब ले जाओ अपने, ओकरे नैहरे कह के आओ। हाँ। नैहरे जाबे, जाओ तू नैहरे कह आओ। हम ना लेके जाबे नैहरे ओहरे। यह तू मसला खा ली, मसल मसल खाओ, कि मसल मसल ऐसे खाओ खूब। एक ठो समुच्चे ना खाए जात हैं। तब एक पैकेटिया के खाते भैया, अतनी जून होइगा भाई, दुनो परानी कुछ कुच्चन लगाए, दत कुच्चन खाए के नाहीं मिले, तब यहू ना खाई, यह हमार जीवन है। वो कहते खाना बनाए के हम ना देबे, जब तक मुहर्रम मेला ना ले जाबो। हाँ। हाँ। उनका हम कही देउ ना, जा कह दो खाना वाना दे दे, हम सर पे ना चढ़ाओ। हमरे खिया रिवाज ना है कि मेहरारू जात ही मेला कहीं। तब जाओ, तू ही कहा, हम ना जाबे कहा, तो हम का कहे जाई, मेहरारू तहार। वो कहते हम जब लग हाँ, रिवाज ना चलत है कि मेला कहीं चले जाओ, जान पायो। जब वो बनाए देबो ना करी खाए को, तो ले जाओ, कहा हो ना नैहरो ओकरे। अब जाओ देखो घरा में यहाँ का करत ही। बताई ना गोलिया। हाँ, बताओ। अगर ज्यादा वका ड्रामा सूझत है, मेला देखे खाए, तो कह दे झोरा ठंकड़ी उठाई लिए और ले जाओ वका ओकरे नैहरा के आओ। हियाँ ना आए काम है यार मेहरारू के यहाँ। हम ना ले जाबे। अरे ले कैसे ना जाबे? हम ना ले जाबे, तू ले जाओ, कोई क्या हो का? बताओ दादा। हमरे मर्जी बियाहवा नाहीं कियो रहा। अरे बियाहवा ना करी तब्बो ससुर ते कहो हमार बप्पा हमार बियाहवा नहीं करत है। हाँ, हमरे मर्जी से नाहीं कियो रहा, हम नाहीं कहन ना बियाह हमार करो। ससुर ससुरारे में कोई नाहीं रहा तो खनवा किया बनावत खवावत, तो यही पर कई दिहन बियाहवा, ना कई दी तब्बो टोला टाटी वाले कहते कि बियाहवा नाहीं हुआ, ससुर के नाहीं बियाहवा ना होते, लड़का ऐसे घूमत है। तो गँवा वाले कहते तो गँवा वाले राखे ना। गँवा वाले कहे रहा? हाँ। गँवा वाले कटी कह देना कि तुहका कटी कहे, तोरे भसुअन ना तो हम ना राखब, ले जाओ, कह आओ। तो जाओ, ले जाओ उनका, उनके नैहरे। अब जाओ, छोड़ आओ। हम ना ले जाबे, तू ले जाओ। थू, का कही, जियब हराम करे हो दोनों जने, रात दिन कचकाट कचकट लगाए रहत हो। यही मन कहत है ना कि तो कहूँ जहर माउर खाए के मर जाई और कि तो लाठी उठाई ली। अब जाओ मर जाओ ना, क्या रोके है, जाओ मर जाओ। यही चाहत हो? हाँ। हाँ, चाहते हो कि टांग पसार पसार दोनों जने रही, बुढ़वा मर जाए, बुढ़वा है कुछ कुछ है, बैठा है मुहारे कहिया। तब वो कहा दिन मुहर्रम मेला दिखावे ले जाओ तो काहे ना ले जात हो? ना, मेला ना है, हमरे खिया रिवाज ना चलत है। अब जाओ देखो घर में समझाई दियो कि हमरे खिया कोई मेला वेला नहीं है, जाओ घर में समझाई आओ। ठीक है, जाइत। जाओ। पल्ला बंद किया, वल्ली ही ऊपर। तो वल्ली ही तो तुहे ना जगावे के चाही। हम ना जाबे जगावे गावे। वो खदरवा आवत है। हाँ, चढ़ाई जात है। आवत तो रहा। हाँ, वो चढ़ाई जात है, वही चढ़ावल हुआ है। हाँ। और को मैं कह दो ना है तो कोई गोली मार देबो ना। गोली मार, हमार खून ना पियो भैया, हमार मूड ना खराब करो। तो हमार सबके खून पियत हो खाली। वो आवा रहा तब तू देखो, आवा रहा चला गया, आई सार के तो भगाई देबे अब। ना आवे देबे। हाँ, कह दो, आई है ना मैं। तो अब जाओ समझाए दो उनका, जब जगाओ पल्ला उल्ला खोल के जाओ। जाए तो। कह दो खाना बनावे, खवावे। ए बाप पूत मिलके दुनो जने ई एक काम नाहीं करत है, अब कपड़ा उपड़ा धई दिया, अब एक काम नाहीं करब, ना खाना पानी कुछ नहीं बनाए, कपड़ा धई दीत है। जब तक मुहर्रम मेला नाहीं ले जइहें देखावे, तब तक एक्कौ काम नहीं करब। आज आवे दियो, आज कुछ नहीं करब, एक काम नहीं करब, ना बनाएंगे, ना खवाएंगे, कुछ काम नहीं करेंगे। जब तक मुहर्रम मेला नहीं दिखाएंगे, तब तक कपड़ा लत्ता कुछ नहीं धरे उठाएंगे, कुछ नहीं काम करेंगे। आने दो पहले, तब कहते हैं। आहो, काहे लेटी? तब क्या करूं? एक काम नहीं करूंगी। जाओ, खाना बनाए डारो। नहीं बनाऊंगी। ये का है? ना बनाऊंगी, ना खिलाऊंगी। ये का है? जब तक मुझको मुहर्रम मेला नहीं दिखाओगे, तब तक कुछ काम, एक काम नहीं करूंगी। हाँ। हमरे गाँव में नाहीं चलत है मुहर्रम मेला देखावे। जब तक मुहर्रम मेला नहीं दिखाओगे, तब तक तुम बाप पूत को ना खवाऊंगी, ना बनाऊंगी, ना कुछ नहीं, कोई एक काम नहीं करूंगी। हाँ। तब का करियो? का, कुछ नहीं करूंगी। हाँ। ऐसे घर में बैठी रहूंगी। तो हमरे गाँव में नाहीं चलत है, कौनो मेहरारू नाहीं जात है। हाँ। हाँ, मुहर्रम मेला देखे कौनो मेहरारू नाहीं जात है। जब तक मेला नहीं दिखाओगे, तब तक ये काम नहीं करूंगी। ऐसे घर में बैठी। ये बताओ। कुछ नहीं करूंगी, आराम करूंगी। हाँ। हाँ, तुम लोग को खाना बनाकर नहीं खिलाऊंगी। ठीक है, और का? खाना ना बनावे के, हाँ। तो बैग उग उठाओ, हाँ। और जाओ अपने नैहरे। मैं कहीं नहीं जाऊंगी। ये का है? ना खाना, ना एक काम करूंगी और ना कहीं जाऊंगी। जब तक मेला नहीं दिखाने ले जाओगे, तब तक मैं कहूँ नहीं जाऊंगी। तो हम यहीं पे रहूंगी। और जब तक तुम्हारे बाप पूत का खून नहीं पीऊंगी, तब तक मैं यहाँ पे रहूंगी ऐसे। ठीक है, आओ देखी थे, आओ। तो अरे। ते कितना खून पीबे? तुम्हारा और तुम्हारे बाप का, हाँ। दोनों लोग का मैं खून पी कर रहूंगी। तब तक मुहर्रम मेला नहीं दिखाओगे, तब तक। तो तू कितना खून पीबे, पियो? बहुत आओ देखा। तो तुम मुहर्रम मेला नहीं दिखाओगे? हाँ, ना ले जाओ। तुमको ले जाना पड़ेगा। नहीं ले जाऊंगा। ठीक है। देती हूँ, कपड़ा उपड़ा नहीं धोऊंगी। ये बाप पूत मुझे तंग करके रख दिए हैं, इसलिए इस कपड़ा उपड़ा नहीं धोऊंगी। का करत ही भौजाई? ये देखो, कपड़ा उपड़ा बाप पूत रख के दे गए हैं धोने के लिए। परेशान करके रख दिए। परेशान करके रख देते हैं। अरे तो हमरा कपड़ा धोई देती हो। नहीं, मैं नहीं धोऊंगी। भौजाई तो मेला वेला नाहीं गई घूमे। का करी भैया, उन्हें दहिजरी पूते दोनों मिला मेलवे नहीं देखावे ले जात है। अरे हम तो अपने कब्बे से ना कही थे कि ले चली देखावे लाओ, ना ले जात है कौनो, तब का करी? तो अपने मेहरवा के हम 2000 रुपये की साड़ी लाए ना। अच्छा भैया, 2000 रुपये की साड़ी ला? हाँ। अच्छा। हाँ, और चूड़िया लेके आए ना 1000 रुपये। अच्छा। और 5000 रुपया देने मेला करे। अच्छा। हाँ। अच्छा भैया, जरे पे नून रगड़ा था नहीं? नाही, नाही भौजाई, नून नाही रगड़ी थे। हाँ। अच्छा, तुम्हें बुरा लागत है तो हम चले जाई थे। नहीं भैया। कपड़वा हमार धोई दियो। नहीं भैया, जरे पे नून रगड़ते हो, मैं नहीं धोऊंगी। अरे भौजाई, कहाँ जरे पे नून रगड़ी थे? नहीं, मैं नहीं धोऊंगी। अच्छा ठीक है भौजाई, तब जाई थे हम। ठीक है भैया। आज यहाँ आए, बर्बाद करत हो तू। आज कहीं यहाँ हमरे घर में, भाग हमरे घर से, भाग। अरे काहे भागी? मने गए ना भौजाई का, मतलब 2000 रुपये कपड़ा बस साड़ी लेके आए ना भाई, गए ना बतावे। तो अब चढ़ाए हो तो चढ़ावे थोड़ी गए ना, चढ़ावे नहीं। 5000 रुपया हम अपने मेहररुआ के दे आने मेला उला करे के। तब ला हमरे पतोहिया के दे दो पैसा, बहुत पैसा वाले बना हो। तो अपने आहे चढ़ाओ। अपने पतोहिया के भेज दियो हमरे सथवा, तो दे दी। अरे के भाग, भाग, भाग। अरे आओ, ये चढ़ावे, हमरे पतोहिया बर्बाद करे। कहाँ ही पतोहिया? हैं? कपड़ा? का भा बुढ़ऊ? अरे कपड़ा धोवे कही गया नहा, प्रेस व्रेस करी हुई कोई सेट कपड़ा। हम कपड़ा उपड़ा कुछ नहीं धोए, ना कपड़ा धोएंगे, ना खाना बनाएंगे, कुछ काम नहीं करेंगे। तब क्या करोगे? हमको जब तक मुहर्रम मेला नहीं दिखाओगे, तब तक कुछ काम नहीं करूंगी। तू मुहर्रम मेला जाबो करे? हाँ। हमार कपड़ा नहीं, हमार मने यहाँ पुरान धुरान पहिर जाए तुम्हें, तहरे सबके इज्जत जाई। अब चार आदमी देखिए ही, तब यही कहिए कि पूत पतुआ के सेवा वेवा नहीं करत हैं, कपड़ा उपड़ा नहीं धोवत हैं। मैं ये काम नहीं करूंगी, ना कपड़ा धोऊंगी, ना खाना बनाऊंगी, ना कुछ नहीं करूंगी। जब तक मुहर्रम मेला नहीं दिखाओगे, तब तक ये काम मैं नहीं करूंगी। अच्छा, ठीक है, और का? अगर मेला दिखाओ अब जाइत है, हम जाइत है, ऐसे यहाँ पहिरे चला जाबे। अब तहारे नाम हंसी होई, और का कि पतोहिया पुतवा नाई कमाओ, हम जाइत है। ठीक है, जाइए। जाइत। का करी, ये बाप पूत दोनों लोग मेरा जीव कचुआ दिए। कपड़ा धो, खाना बनाओ, मुहर्रम मेला नहीं ले जाते हैं दिखाने के लिए। अगर ले चलेंगे, नहीं ले जाएंगे जब तक मुहर्रम मेला दिखाने, तब तक एक काम नहीं करूँगी, कुछ नहीं करूँगी। मेला लग न जाबो देखा? मेला वाला बप्पा रोकत है, कहाँ मने जाइए? इतना मशहूर मेला होत है मुहर्रम। भैया। और तू लइन नहीं जइहो देखावे। हम तो बप्पा रोकत है भैया, तब का करिए? कहा थे ना जाए के मेला वाला कहीं। वो हम पूरे परिवार से जाबे मेला देखे। हाँ। अपने दुलहिनी खातिर 3500 के साड़ी लेके आन है। हाँ। और वहाँ 3000 रुपया देहन है मेला देखे। हाँ। और पूरे परिवार से जाबे घर भर। तो भैया, वहीं रोकत है बप्पा, का करी? हम कहत हैं नाहीं जाए के तुम्हें, ना कोई भेजबे हम, तब का कह सकित है? कंजूस है, मक्खी चूस। का कहे भैया, कुछ कहे हो है? कुछो नाहीं कहन है भैया। हाँ। तब ना जाबो देखे? ना भैया, ना जाबे, बप्पा रोकत हैं, का करी? हाँ। ठीक है भैया। का हाल है भौजाई? ठीक है, अपने कहा। अरे, मेला लग न जाबो? अरे, उन्हें दोनों मिला नहीं मेला ले जाते हैं दिखाने के लिए, तो क्या करूं? परेशान कर दिए दोनों लोग, परेशान करके रख दिए। कल से हम तो कह रहे। पूरे परिवार से जाबे मेला देखे। हाँ। उससे मैं कही कि मेला ले चलो, दिखा लाओ, के लोग बाप पूत कचुआ के रख दिए हैं, वो मेला दिखाने नहीं ले जा रहे हैं। ये सारे पूरे परिवार में मक्खी चूस हैं, हरामी साले। बहुत कचुआ के रख दिए, नहीं ले जा रहे। सुबह उनको बताऊंगी। मारे एकदम दलिद्दर है जैसे। क्या कह रहे हो भैया? अरे नाही भौजाई, कुछ नाही कही। कुछ तो कह रहे हो। नहीं, नहीं, कुछ नहीं। नहीं, कुछ कहे हो। अरे कुछ नहीं बोले नहीं भौजाई, वही कहा रहे कि मने मेला देखे जावा जात है। हाँ। और तुका लइन नहीं जात हैं। अरे कचुआ के रख दी है कुल, सुबह मैं बताऊंगी, अभी नहीं बोल रही हूँ, सुबह होने दो तब बताऊंगी। नहीं मेला दिखाने ले जाएंगे तब देखना क्या होगा, तब बताऊंगी। वो अपने दुल्हनी खातिर। हाँ। हाँ? अच्छा। साड़ी लेके आन है 3500 के, 3000 रुपया नगद दिहन है। अच्छा। खाली उनका किया। हाँ। और हम सब पूरे परिवार से जाब मेला देखे शाम का। हाँ। उन लोग कचुआ के रख दिए, 1 रुपया नहीं खर्चा करना चाहते हैं। ठीक है भैया, तुम जाओ और मैं शाम तलुक आ जाऊंगी मेला देखने, चाहे जौन हो जाएगा। ठीक है भौजाई, तो हम जाइत है, हाँ? हाँ, ठीक है, मैं आऊंगी मेला देखने। ठीक। आज मेला देखने जाऊंगी, चाहे जौन हो जाएगा। आज दोनों लोग से, बाप पूत से लड़ूंगी और मेला देखने अवश्य जाऊंगी, जरूर जाऊंगी। कैसे ना भेजिहें दहिजरी पुतवा, आज ना भेजिहें तो देखो का करित है। आज दोनों जने खून पियब दहिजरी पुतऊ लोग का, दोनों जने ना भेजिहें। उनका दोनों जने मांस खात दहिजरी पुतऊ का, ना ले गया तब आज देखो का करित है। आज मांस खाब कुल करब उनका, तो देखाइत है चिड़िया चरित, आवे दियो। खाना वाना ना बनी? कुछ नहीं आज खाना वाना बनाई। ये का है? जब तक मेला ना देखावे लग जाओ, कुछ नहीं बनाई खाना वाना, कुछ नहीं बनाएंगे। तो मेला ना देखावे लग जाबे तो तू का करी हो? कुछ नहीं, खाना वाना का तू बनाऊंगी। करी हो? कुछ नहीं करूंगी। हाँ। कुछ एक काम नहीं करूंगी, ना खाना बनाऊंगी, ना कपड़ा धोऊंगी, कुछ नहीं करूंगी। अरे ना खाना बनाई हो तो मैं मारबो करा। मैं नहीं बनाऊंगी, तुम मारोगे? हाँ। तुम मारोगे हमको? हाँ, हाँ। हमको मारोगे? और का? चलो अंदर, मैं तुमको बताती हूँ। आओ, चलो अंदर, अभी बताती हूँ तुमको, अंदर अभी बताती हूँ मैं। कुल घर में का करत हैं? दूनो मिला गए हैं, खटपट करे लगा, डिहरी ओहरी तो नाई गिराई देत हैं, भटर, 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 भटर। कुल कुछ कुछ करवासन करे हैं। आज चली देखी तो। रुक जा, रुक जा, भटर भटर के आने का दूनो मिला, ये दादा करकच करिया है कुल के आने का। कुल घर में का करत हैं, कुल फटफट दादा लागत है डेहरी वहरी गिराए दियत हैं, डेहरी वहरी कुल। अरे बाप, ई कुल का गिरत है घरा में, नाय जान मिलत है, दूनो मिला। ई का होइगा, डेहरी वहरी गिराई दिए। गिर गया, पा। ओहो। डेहरी गिर गया, पा। डेहरी गिर तो ना आइगा है, कुछ और का। ई का होइगा, ई तो मुँह होता है, फूटा है। हाँ। ई का होइगा मुँह में यहाँ? डेहरिया गिरे परा है, पा। डेहरी गिरी तब तोहार मुँहा फूट जाई कि करिहाव अरिहाव टूट जाई, हमें बतावत हो। सही सही बताई बा। हाँ, बताओ सही सही, का होइगा? मारिस बप्पा बहुत, मेला मारिस। नाहीं लइगन, हाँ। तो हम तुका कहे ना कि मेलवा कहियाँ लइ जाओ, तीने रोज से कही तो 3 दिन से, मम्पू नहीं कहे तब लइ काहे नहीं जात हो मेलवा कहियाँ? बोले झूठ, कहाँ हम्मे कहे हो है? 3 दिन होइगा तुका कही तो समझाइत है। हाँ, हम्मे तू कहबे नहीं किया हो है। हाँ। और झूठ बोले तू, तब तू तो अगले ही निकल हो। हैं? हाँ। हाँ। बच्चा की मेलवा लइ जाए, यहाँ सार नाई लइ जात रहा तो हम का करी? हमार हड्डी पसली हमें ना दिया है, हमें ना दोगलई, हम जाना रहन दोगलई तू करी। हमें ना कुटवाई, नीक करी तू का मारी। तो तू ही ना हो। नहीं भैया, हमें ना आवे। काहे? काहे? हमें ना आवे। नहीं, चलो, ऊपर चलो। ले जाओ, मेलो, चलो, घुमा ले। हम ना साड़ी ले दी बच्चा। हम ना ले जाबे, तू ही लेके जाओ। चलो। चलो, आवो। हम नहीं, चलो। हमें ध्यान लेके जाओ। चलो बच्चा, चलो मेलवा घुमाई ले। हाँ। हम नहीं जाए। आओ। हम नहीं जाए। नहीं आओ। हड्डी पप्पा, नहीं। हड्डी पटरी। यार, रहा जा, छोड़ दे बप्पा को। नहीं आओ। रहा जा, छोड़ दे बप्पा। नहीं, छोड़ दे हम नहीं जाबे। नु नहीं हो। हाँ? रहा जा, छोड़ दे बप्पा। आओ। रहा दे, रहा दे। आओ। नहीं। रहा दे, छोड़ दे बप्पा, रहा दे। रुको, यह क्या करना? आओ। आओ। हड्डी पटरी नहीं कुछ आवे खाई। आओ। अरे लाई के हम आओ। रहा दे, अरे रहा दे, छोड़ सारे, छोड़। अरे छोड़, हम मेलवा दे जाई थे सारे, जा, छोड़। मने अब सुधरियो? हम का सुधरियन? कहत रहन कि ले चलो मेलवा देखा लाओ, तब नाई ले जात रहे हो। छोड़ भैया। अब मने अब सुधरि गयो? हमार हड्डी पसली तू राय डरबे, हमें ना मार जाए, हमें ले जाए के मेला घुमा ले, पता है हम तुका कहत हैं 3 रोज से। तो है कि सुधरि गयो हम ना दोनों जने। ठीक। ए जी मंगल भवन।